राधे राधे यूट्यूब फैमिली, नमस्ते, प्रणाम। कुसुम मिश्रा अवधी में आप सबका स्वागत है। चरण छू के स्पर्श प्रणाम करते ही आशीर्वाद कामना करी थे। आप सब अपन आशीर्वाद भर भर के हमरे चैनल पे देत जाएं, अपने आशीर्वाद, प्यार, दुलार के सपोर्ट के कम ना करत जाएं। बहुत प्यारा धमाकेदार देखा, एक पत्नी का कहत है, कितना रोड़ा आवत है। पत्नी एक मेहरारू अपने मनसेधू से मिले के आस लगाए है और खिड़की से तोता बोलत है। गीत के माध्यम से जरूर सुनत जइहीं हमार गीत कैसे लगा, हमार बहनी दीदी, हमार यूट्यूब फैमिली। और बहुत धमाकेदार, बहुत प्यारा चुटकुला गीत लेके आई ही। और आप सबके आशीर्वाद, सपोर्ट का बहुत ज़्यादा हमरे चैनल पे ज़रूरत है। यह समय हमार न वॉच टाइम बढ़त है और न चैनल पे व्यू मिलत है। आप सब प्लीज़ हमारी चैनल के बढ़ावत जाएं, जिससे सबके हमारी उम्मीद के तोड़त जिन जाएं। सोचें कि हम कितने मेहनत से गीत बनाई थे, घर में बहुत सारा काम धाम रहत है और गैया भैंसिया भी है, घर गृहस्थी बहुत ज़्यादा ही है। गाँव में रहने वाले के पता भी होगा गाँव में कितना सारा काम रहता है कि घर में घर गृहस्थी, सास, ननद, गाय, भैंस, सबके सम्हारत सम्हारत तब चैनल चलावत है भैया। प्लीज़ आप सब चैनल के सपोर्ट करत जाएं, यहाँ के नाते कि देखा कि बुजुर्गन के सेवा करब बहुत ज़्यादा जरूरी है, गऊ का पालन करन भी बहुत ज़्यादा जरूरी है। दूध कितना मोल लेके खवाए, यहाँ से बहुत कम समय बचत है कि वीडियो बनाई और लाइव चलाई। लाइव चलावत चलावत एक साल होइ गए, का साल के बरहो मैं लाइव ही चलावत रहब का? आप सब अपन सपोर्ट बनावे हमारे चैनल पे। देर न करते गीत के सुनाए चलते ही, ज़्यादा वार्तालाप नाई करे का है। राधे राधे। खिड़की से बोलत है सुगनवा कि आज होइहै राजा से मिलनवा। खिड़की से बोलत है सुगनवा कि आज होइहै पिया से मिलनवा। 16 सिंगार कई बैठी सेजरिया, 16 सिंगार कई बैठी सेजरिया। सास मोर सोतै दुआरिया, कैसे होइहै हरि से मिलनवा। सासु मोरी सोवै मोहरिया, कैसे होइहै हरि से मिलनवा। खिड़की से बोलत है सुगनवा, कैसे होइहै पिया से मिलनवा। खिड़की से बोलत है सुगनवा, कैसे होइहै पिया से मिलनवा। 16 सिंगार कई बैठी सेजरिया, 16 सिंगार कई बैठी सेजरिया। खिड़की से झाँकै मोर जेठनिया, कैसे होइहै हरि से मिलनवा। खिड़की से झाँकै मोर जेठनिया, कैसे होइहै हरि से मिलनवा। खिड़की से बोलत है सुगनवा, कैसे होइहै पिया से मिलनवा। खिड़की से बोलत है सुगनवा, कैसे होइहै राजा से मिलनवा। 16 सिंगार कई बैठी सेजरिया, 16 सिंगार कई बैठी सेजरिया। ननदी मोरी सोवथी सेजरिया, कैसे होइहै पिया से मिलनवा। ननदी मोरी सोवथी सेजरिया, कैसे होइहै पिया से मिलनवा। खिड़की से बोलत है सुगनवा, कैसे होइहै राजा से मिलनवा। खिड़की से बोलत है सुगनवा, कैसे होइहै हरि से मिलनवा। कैसे लगा हमारा गीत? अच्छा लगे, ज़्यादा ज़्यादा आप सब शेयर करें ही। फिर ऐसे प्यारे प्यारे लेटेस्ट वीडियो मिलते हैं, तब तक के लिए राधे राधे।